ओ भइया, ओ हमार पूत, ओ हमार पूत, तनी शरम कइ लियो बच्चा। ओ हमार पूत, का कही गाँव जवार, का कहिहैं भाई पटीदार कि भइया रे, उनके बाप बीमार रहा, उनके पूत गल्ला पाती बेचे में बाझे रहे, खेत पात बाँटे में बाझे रहे। का कही बच्चा, ओ हमार बच्चा, अपने बाप का न सोचो, हमका न सोचो, गाँव जवार सोच के तनी भर बच्चा हमार शरम कइ लियो हमार पूत। जौन हमार मन होई तौन करबै, और रोक न पइहो, रोक न पइहो। ओ हमार भइया, ओ हमार बच्चा, तूका 9 महीना पेट में राखेन, सेवा पानी किहन, सेवा पानी किहन बच्चा हमार, बीमार रह्यो तू। चाहे जौन तू करो, चाहे रोओ, चाहे चिल्लाओ, हमार जौन मन होई वही करबै। हियाँ से लइके गोंडा सरकारी अस्पताल तक तोहार बाप तूका कांधे पारि के दौड़त रहे। वही सोच के बच्चा हमार, वही बीमार है, अस्पताल में छोटको उनका लिए भर्ती कराया है, उनके सेवा पानी नहीं करत है, तू गल्ला पाती बाँटत हो। गाँव हमार मिटा जात है, चौपट होइगा गाँव। हाँ, बताओ, यह बेर जब पूत पैदा होइहैं तब बाप महतारी का हाल होई? और का हाल चाल है बड़का भइया, कहाँ जात हो इधर? हाल ना पूछो, हाल कहे लायक नहीं है। खेलावन बीमार है, उनका लड़का छोटकऊ आया है, उनका लड़का अस्पताल भर्ती किया है। बड़ा गड़बड़ है। वो अस्पताल में पड़ा है और माझिल जने आया है एहसाइत, वो एहसाइत गल्ला, खेत पात, ओका सब अलगाव में बाझा है। खेलावन अभी मरे नहीं, पहले बंटवारा चालू। ओहो। चले जाई, समझाई जाई, छोटकऊ अब्बे मिलाए रहे खबरीलाल दुल्हनी के ना फोन, कहे हुआँ अम्मा के जीव का, अच्छा। वो बाझा है बड़के भइया, तो चले जाओ और जाए के उनका समझाए दो, वहाँ समझावे जाइत है। लुटावन भाई के बुला लियो, वो जाए ठीक से समझाए दे हैं। जाओ फिर, जाओ फिर समझाओ जाए, जाओ। जाओ तू बोरो खुआओ और हमहू चले जाई, नहीं लेट होइ जाई। हाँ, बात बिगड़ जाई, इससे पहले बात बिगड़े, कनऊ लाल के हुआँ पहुँचे बहुत जरूरी है। चले कनऊ लाल। जाओ बड़का भाई, जाओ। ओ हमार भइया, जे सुनत होई ते का सोचत होई कि आज फलाने के दुल्हन और फलाने के भर दिन आवा है, भल दिन आवा है। यही मेर पूत पैदा किहिन जे आज उन्हीं काजे नहीं आवत है। हो भइया, खूब नेक नामी करायो, खूब बदनामी करायो। आवा खेलावन दुल्हन, हाँ? हाउ दादा, हाउ। दादा सुने ना तैसे, तैसे भागे। का भवा है बताओ? हाँ? बैठो, बाद में, पहले ही बताओ कहाँ आए हो? अतरा घरी कहाँ रहे हो तू? रोओ बिल्कुल ना, तू रोओ ना। हम कही था जवन मेर ये रास्ता पइहैं, तवन मेर इनका रास्ता पाई आए हो, बौरान हो। काका हो, सुन लियो हमार बात, सुन लियो। गल्ला पाती आपन बेची थी। देख लियो कस सिरियान है ये, देखो इनका मुँह। हमरे जौन हिस्सा में आवा है, तौन हम ओका बेची थी। कस पूत पैदा भयो दादा, हाँ? पैदा होए समय मरी काहे नहीं गयो रहा तू? सुबेरे छोटकऊ हुआँ अस्पताल में परा है, खाना बनाए के धरेन के लेके जइहो, तई भर अस्पताल में देइहो, छोटकऊ खाए लेहैं, बाप तोरे तो कुछ खाए लायक नहीं है, उनके तो सादा पानी मुँह में नहीं जात है। हो, एक तू हो, एक तू हो, सवेरे से लिए रसरी खेत नाप्यो है, अब निकार निकार या बोरिया बोरिया गल्ला बेचे जात हो। तू ना बेजार हो कही थे, इनके हिम्मत हो तो बेच के दिखावे। तू गल्ला बेचो आज। हमरे मामले में बोलो ना, अपने मामले में बोले खातिर तू का नहीं बुलायन है, एका तू जान लियो। हाँ, और ज्यादा हमका उपदेश न दियो। हैया पकड़े तोहरे अस पूते का। गाँव बड़ा चढ़ाई नीक नी, तू सा समझावत है, कवन गलत कहत है, कवन गलत कहत है? एको रुपया दवाई में लगायो? हाँ? कि अपने महतारी के हाथ में 2 रुपया धरे हो कि लियो अम्मा, बप्पा के जौन दवाई पानी में लागी तवन लगाओ। आए हो, अस्पताल पहुँच के हाल चाल ले छोड़ो, तू हियाँ खेत पात बाँटे लागो, गल्ला पाती अलगियावे लागियो। शर्म नहीं लागत ही तोरे? डूब मरो चुल्लू भर पानी में तू, डूब मरो तू। तू चले जाओ, हाल चाल ले लियो, बहुत हाल चाल ले बतावत हो। तू चले जाओ, हाल चाल लियो, तू चले जाओ, इनका लिए जाओ, ये हाल चाल लिए बुलकत ही बैठी। मरी नाई गे ना दादा, तू पेटा में आयो, हमार जीव काहे नहीं निकरिगा वही घरी। तोरे अस पूत पैदा किहन, बाप तोहार अस्पताल परा है, तोरे गल्ला पाती में तोहार जीव लाग है, आए पुतऊ। तू घबराओ ना, घबराओ ना तू खेलावन दुलही। अबही कनऊ लाल के होते गल्ला ना बेच पइहैं। हमार जौन इच्छा होई ओका करबे, रोकि ना पइहो, रोकि ना पइहो। मार डारे में लागो बाप का अपने। वो जिए चाहे मर जाए, हाँ, वो जिए चाहे मर जाए, उनके में नाई बाझा हन हम। हमार जौन इच्छा है तौन हम करबे। कौने करम का गए ना आज तोहरे अस पूत पैदा कई के। देखो इनके बोली, इनके बोली देखो। तू ना बेजार हो खेलावन दुलहिन कही थे, तनिको रोऊ ना। रोऊ ना, इनका अब्बा हम सोझवाए देई थे। हम बेची थे, हमार इच्छा, हम बेची थे, जौन हमरे हिस्सा में आवा है, तौन बेची थे। खूब जगह सही करायो भैया, खूब जगह सही करायो। ओ हमार पूत, खूब जगह सही करायो तू। एक्को दाना भर्ती लगाया हो, एक्को रुपया? खाली बेचैन खातिर आई गयो। ई खेत पात तोहार है, तोरे बापे के नामे है। हाँ, और जब तक वो है और जब तक तोहार महतारी है, ये पहाड़ तनिको तोहार अधिकार रही है, एक बिसवा अधिकार रही है, बीघा खार छोड़ो। ए महतारा, इधर देखो, इनका तू बलवायु है, ये आया है मामला करे। कवन गलत कहा था तू, का दयू पकड़े? कवन गलत कहा था? ए, हमका सोटा ना उठावे के पड़े, ना हमका उठे के पड़े, नहीं आजे तू भुलाए जाबो। गाँव लौट के दोबारा अइबो ना। 12 साल होइगा परदेस रहत, 12 साल से परदेस में परा हन, और 12 साल से जौन खेती होते ओकर गल्ला पाते कुल बप्पा यह बैठी है जे, या महतारी हमरे, ये और वह भाई जे छोटकनू जे का मालिक बनाए हैं, ये सब मिलके बेचिन। तब तो तू नया और रहा, 12 साल के यक्को दाना हमहू जाना। आज वे बीमार हैं और 12 साल हम कौन में हुआ खाएन, कौन में कमानन, कौन में क्वार्टर के किरावा दिहन, वोका हमका पता है। तब तू भाई पटीदार होई के एको जना नहीं पूछा है। और हम और पटीदार में नहीं हन कि तमाशा देखी खाली। हाँ, हमार जहाँ तक बस चली, हम अत्याचार होए न दियब। और तोहरे असत पूत अत्याचार कई डरी हम महतारी साथे, वही न दियब। हिम्मत हो तू बुलाओ फरिया बेचो, और हिम्मत हो तो रसरी उठाओ, खेत पात बांटो। हम बेचब, बेचब, तू रुआ के ना पइहो। हम कही तो चले जाओ, हमका उठाई ना पड़े, नहीं गोड़ टूटा रहा तोहार। क्या का मरबो? कही तो चले जाओ उठाई से। पूरा गांव देखत है, लेकिन कोई हिम्मत नहीं जुटाए के तू का समझावे और तुझसे बतुआए आवा, खाली एक अकेले यही आए। ठीक नहीं की हुआ महतारी, यका जान लियो। ठीक नाहीं किहो है। अभी यहाँ दुई बोरिया निकारन है, हमरे हिस्सा में आवत ही 10 बोरिया, अभी हमका बहिरियावे के है आठ बोरिया, और हम बेचब। तोहार गोड़ तूरब हम, जवन काम खेलावन का करे चाहिए, वो काम हम करब। अभी पाले में पड़े नाहीं है तू, और हमसे नीक बात करियो काका, गाँव का सम्मान करी थे, इज्जत करी थे। हाँ, यहका जान लियो, अपने आप आए जाबे तो यहका जान लियो, अब घर तक भगबो कि तो नीक नीक बात करियो। आज हम ये बैठब, आज हम ये रहब। हाँ। कब तक बैठे रहियो? जाइत है, अभी ना बेचबे, थोड़ी देर बाद आई बेचब। अभी हमार फरियो कहाँ आवा है? अब्बा आई तब बेचब। कब तक बैठा रहियो? रोक ले हो तू, रोक के देखायो। तमाम ऐसे गाँव घटना घटत ही, ऐसे मनई खाली तमाशा देखत है, ठाड़ होई के कोई आवाज नहीं उठावत है, कोई कोई समझावत नहीं है, बोलत नहीं है, सबे अपने में बाझा है। और यही लिए ई समाज बिगड़ी जात है, तोरे अस पूत मनबढ़ होन जात है, तोरे अस पूत मनबढ़ होन जात है। घबरा उबरा तू, आज कनौलाल ही बैठी है, हम कहते हैं 28 से डुअल ही जाओ बस। अरे महतारी, अब ये दुआरा रखई है, देखी तो कब तक भाई दुआरा रखई हो, रखाओ, हम बेचब, बेचब, बेचब। निगर घट के रे, ये पूत है पैदा भया है, जाओ, तू बाप का नाई हो तो तू गाँव जवार का और भाई पटीदार का का होबो। धिक्कार है तोहरे पूत अब। आवे जो फरिया, वही लंग फरिया आवत है, उधर से लइके आई थे, बेची थे, तोरे सामने बेचब। देखी तो तू रोक लिया हो। जाओ बलाए लाओ मरी कटाऊ फरिया तू। जाओ, जाओ। तोरे सामने बेचब काका, जस तू से बताई गई था, तोरे सामने बेचब। रोक्यो तू, रोक्यो।